कहो धिया, तू बैठबू हमरे लगे ते एकले बैठबू का? काकी से किस्सा सुनबू? बिटिया हो, अब्बै किस्सा कहानी सुनावे के लायक तो एकदम हमारी हिम्मत नाहीं ना, एकदम ठेहुना पजरा कुल एकदम दुखात। तोहई बताई, लल्ला आई है ना हमरे शहर से, आ साथे बेटवा पतोह, उनकर सब मने नतोहे के मुँह हम पहली दाईं देखे। ऐसे घरे बैठ के एक दिन भवेन सार देखत ही, तोहरे काका चढ़ा बाटेन छते पे। अब मार लग्गी लई लई के नीम के कुल तोड़त हन। हम पूछेन कि काउ करबा? कहेन तै रहे दे। हमहू कहे, बैठा मनई कुछ करत हन। थोड़ी देर बाद देखत ही कि ओहर से माई गदेलन चला आवत हन। हमार त जियरा जुड़ाई गे, न छुट्टी, न छाट्टी, न कुछ खबर, न केहू बियाह, न शादी, ऐसे ही चला आवत हन। पता चला कि कौनो किरौना खरीदे बाटेन। हम कहे, "किरौना खरीदे हन?" "नाही, नाही, खदेड़े बाटेन किरौना।" एक ठे छोट के किरौना बाटे, घुस जात है देहिया में, आ घुसत है त 10 ठे मनई के औरो लग जात है। आ उ शहर में बहुत हंगामा के बा बिटिया, एक जने से 10 जने, 10 जने से 20 जने। तो तोहार काका कहेन कि तू सही यहाँ चला आवा, आ हम्मै नाय बताए। हम कहे, कहो बुढ़ऊ, बारी पकि गे हमार, इहई कुल करत करत कब्बो तो नाय सुने कि एक ठे किरौना मनई खदेड़ देत है, लेकिन भले बा, कम से कम सब केहू के अपने घरे दुआरे ख्याल तो आए। अब आए ही सबेरे नहात हिन, धोवत हिन, माजत हिन, बनवत हिन, खियावत हिन, हमहू के देत हिन। हम तो एकदम गदेलन के पीछे घूमत ही। उनका से उहे निमिया के पनिया डार के बढ़िया से रगड़ के नहवाई दे। आ कहे, "बच्चा मोर, इहाँ केहू नाय न जौन तोहका कीरा किरौना लागे, त तू आराम से रहा, खा पिया, आ जौन घरे बनत उ कुल खा।" पहिले आवई त ये सब का जनी का का कुल विदेशी खाना मांगे। अब की आए हन त कहत हन सब कि नाही अइया, हमसे इहे खाब। हम कहे, "चला, कम से कम बुढ़ौती में तोरे सहे से हम अइया त सुन ले घरे बैठे बैठे।" आ तू सही आई गया, एक महीना सब केहू घरे बाटेन, गदेलेवन के पीछे उहे बगिया में दौड़त दौड़त रच रच ठेहुनवा हुआ पिरात है, लेकिन का बा, कम से कम घर अजोर भइ गया हमार। अभी किरौना माता जे आहिन, माता ना कही, काहे बहिनी, जे हमार भला करे, जेकरे आए हमार खुशी हो। काउ भला केहेस? आय भला नाय केहेस? परिवार आई गे, सब घरे साथे बैठत रहत, हमरे सही के साथे। बाल बच्चा बात सुनत हन, घरे के बनवा अनाज बढ़िया से कूट पैछन के खात हन, पियत हन, आम के पन्ना पियत हन। अरे काल त खटाई डार के दाल बना चोखा के साथे, सब केहू चाट पोछ के थरिया एकदम खतम कइ देस। हम तोहे काउ बताई, हम्मै देख के इतना हमार जिय जुड़ाए। अरे माठा पियत हन लइकन, ओका का जनी कौन एगो विदेशी नाम कहत हन, हम काल पूछ के तोहरे काका से बताउब, उनका सब पता रहत। हमहीं रचे मूढ़ मनई न भुलाई जाइत है। अच्छा बिटिया चली, काल फेर आउब तो बताउब। वैसे तोहे बताई देई, ई किरौनवा जौन बाटे, इका तो मिलई जुलई से होत है। तो आए भइया, कौन जरूरत बा लिपटई झिपटई के? रचे दूरे से बतियाई ले। पहिलहूँ तो मनई इज्जत आज्जत करत रहेन, पलगी कइला, तनी दूर से खड़ा होई जा, ओमा का? आ जौन खाए के बा, तन ताजा बनाई खाई ले। पहिले हम सहरवा जाई, आए मोरे राम, फ्रिजवा में भरा रहे खाना बनाई बनाई के, कि भइया आज एका खाब, कल ओका खाब, परवा ओका खाब, त ताजा बनवा, ताजा खाई ले बनाई के। हाँ, रचे गटइया जरत बिटिया, अब काउ करी, अपने हाथे बनवत रहे त तनी तेल ओल नाप जोख के डारत रहे उमिर के जइसन, तोहरे काका के उमिर देख के। अब पतोहन आई अहिन, नतोह आई बा, ओका अगर कहब तो कहिहैं बूढ़ा बचावत अहिन। दुइ चार दिन में अपनहीं समझ जइहैं। आ इहाँ के हवा पानी में उनका सही के ई तेल पानी रच्चो बुझात है नाय न काउ कही। आ खूब खुश बाटी हो बिटिया, अब्बै हम बहुत खुश हई। आ फेर आउब त तोहे बताउब कि फेर घरवा में नया का बा। ठीक बा, चली।